तनी एक बीड़ा महूँ बढ़ाए दे, हाँ? बढ़ाए बाटी भैया, तोहरो हिस्सा बनावत है। ए नौकर। का मालिक? तोहने दुनू मिला रूम खाली कर दे, 15 दिन बदे हमरे बाहर से रिश्तेदार आवत हैं, उन्हन लोग रहिहैं। अरे मालिक, रूमवा खाली कर दे, दुनों भाई कहाँ जाबे? अरे 10-15 दिन कतौ व्यवस्था देख ले, हमरे लड़किया के शादी पड़े वाली बा, रिश्तेदार कुल आवत हैं, तो हम उन्हें कहाँ रखब? अरे मालिक, तोहरे पास दुइये रूम थोड़ो न बाटे, इतनी बड़ी महल तोहार बाटे, और दूसरे जगह रखा उन लोगन के? नहीं, हम उन्हें घरे में न रखब, नया रिश्तेदार है, नहीं रखब, तोहन लोग दुनू रूम खाली करा हमार। मालिक, हमन लोगन तोहार पुश्तैनी नौकर बाटी, 10 साल से हमन लोगन के तनखइयो ना देता, तबो तोहार सेवा पानी करत ही, काहे हमन के साथे ऐसे करत है यार? मर्दवा, यह महंगाई में तोहन लोग के रहाई देत है, कम करत है, जौन तनखा देब। एक काम करा, खाली कर दे, 10-15 दिन बाद आई है। ना मालिक, हमने रूम खाली ना करब, चाहे जवन कहना बा। खाली ना करबा, चाहे जौन कही नहीं? हाँ। ठीक हो, जिन खाली करत जा। बैठा भैया। कहो, इन्ने सारे त गजब जबरदस्ती करत हैं। बाप दादा इन्ने के नौकर काव रख ले हैं, कहत हैं पुश्तैनी नौकर है, हम खालिए न करब रूम। 15 दिन बदे खाली करवावत है, ना खाली करत हैं, एकदम से भगाई त इन्ने सारे हमार कपार फोड़ दइहें, हमें लागत बा। कौनो न कौनो बुद्धि लगाए तोहन लोग के हम यहाँ से निकालब जरूर सरऊ, रहाय ना देब अब हम। ए जुगनू, यहाँ बा, ए झिंगन, यहाँ बा। का मालिक? हम घरे में 5 लाख रुपया धरे रहे, तोहन लोग चोराए कहाँ धरे? अरे मालिक, हमने तोहरे घरे में गइबे ना करे, हमने कैसे पैसा चुराए ले? तोहई लोग घरे में हइये और केहू घरे में हव ना, पैसा के चुराए? को मालिक, जिंदगी भर हमने बाप दादा तोहरी के यहाँ नौकरी करे ना, तू आज हमनइन के चोर बनावत है। तोहन लोग पैसा चुराए है, ऐसे ना मनबे, रुका हम पुलिस लियाए के आवत हई। देख ले साहब, ई दुनू सारे हमार पुश्तैनी नौकर हैं, लेकिन हमरे घरे में जतनी रुपया रहा, कुल चोरा लेहन। तो भैया, जब तोहान लोग पुश्तैनी नौकर है यहाँ घरे के, एकर मतलब तोहान लोग के बापो दादा नौकरी करत रहा यहीं, तब तोहान लोग के वफादारी से नौकरी करे के चाही, चोरी काहे करत है? साहब, हमन लोगन एक्को रुपया ना चोराए बाटी, मालिक झूठा इल्जाम हमन लोगन के ऊपर लगावत हैं। अरे, ऐसन काहे करिहें? जब तोहान लोग वफादार नौकर रहबे, त ऐसन कहिहें तोहें? तो हाँ साहब, का बतियावत है, लइ जाबे सारे इनके जेले में करबे, चोर हैं सारे, हमार कुल रुपया चोराए ले हैं। ए चाचा, एक चीज ही बतावा। हाँ। घर में कैमरा ना लगवाए है आपने? नहीं साहब, कैमरा त ना लगवाए है। अरे साहब, हम अपने पैसा कैमरा लगवाए बाटी, अब चला तोहें दिखाई। चला। अपने घरे में खुदे चोरी करके इन्हन लोग के, सरऊ लोग के पुलिस बुलाए के फंसाई, तब इन्हन लोग के समझ में आई। कुल सारे चोराए के पुलिस बुलाए के बझाई। ओ चाचा, मतलब तो कैमरा साफ साफ देखा तो चोरी तू खुदे करत है यार। का करी साहब, इन्ने सारे बाप दादा के जमाने से ऊपर रहत हैं, दुई रूम ले आए हैं हमार, हम कहे खाली कर दे, इन्ने सारे खाली ना करत हैं, तब ई ड्रामा हम करे रहे साहब। तोहान लोग जा रूम कब्जा करा, तोहान रूम खाली मत करा, नाम लइया थी जेल। ठीक बाटे साहब। अरे साहब, ऐसन काहे करत है? हमार रूम इन्ने ले लेइहें। रूमवा ना, तोहार घरा कब्जा करिहें, झूठ काहे बोले? कहाँ जात है रे? जाती बाबू ससुरारी। का रे, एकदम से तोर दिमाग खराब है बा। ठंडी में केहू सरऊ घरे में से ना निकरत बा, घरे में रजाई ओढ़ के पड़ा रहता है, दुई रोटी खाए के ससुरारी जाते है। कोहो मर्दवा, गरम तो होई हो ससुरिये। गरम तो ससुररिया होबे करे सारे, वह हीटर मशीन धरे है। अरे राजू, हमार कहे के मतलब, हमार कुल सारा पाँच छह ठन कमाए के, उन्हें सऊदी दुबई से आए हैं, रोज उन्हें बकरा मुर्गा मछली बनाई है, खाए गरम ना हो। जाओ सारे गरमाओ, सरऊ अपन घर छोड़ के जाते हैं ससुरारी गरमाए। बाबूजी गोड़ रखत है। खुश रहा गवैया, और बतावा, ठीक है? हाँ, कुल ठीक ठाक हो। इतने ठंडिया में कहाँ घूमत है? बस ऐसे चला आए। को मर्दवा, अपार ठंडी पड़त बाटे, अपने घरे रजाई ओढ़ के रहल होता, यहाँ का करे आया है? अरे मर्दवा, हमार रजइया गद्दवा जब यहीं बा त हम का करब? रजइया गद्दवा यहाँ बाटे? जैसे हमार कहे के मतलब, मेहरारू लड़िका कुल हमारी ही हैं, तो हम का करी अकेले? आवा, वो नहीं हमरे कपारे चुरते हैं, तो हमरे कपारे पर रहा। कहाँ है उन्हें? जा अंदरवा हैं, जा। अरे बाबू, कहाँ जात है? अब तो पूरा गांव मिठाई बांट चुकल है, एको घर छूटल ना बा। ये खाली एक ठे मेलू चाचा घर बाटे, एनहू घरे तक छुट्टी ले लेई। मेलू चाचा, ए मेलू चाचा। का भैया? चाचा, है मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है? हमरे बेटउआ बियाह पड़ल बा। कौने बेटउआ बियाह पड़ल बा? उहे छोटका एक ठे बचल रहा। लंगड़ा के? हाँ। को लंगड़ा कौन सार बियाह करत हो? कवन सार बियाह ना करत बा, ओके बढ़िया दहेजो देत बा। दहेज बढ़िया मिलत हो? तब का? कहाँ करत है यार? पोखरवा पे। पोखरवा पे, पोखरवा पे केकरे के यहाँ बियाह करत है यार? भुन्नू भाई के यहाँ। अच्छा, भुन्नू भाई के यहाँ। हाँ। नहीं, बहुत बढ़िया मनई है भैया, बियाह करा तू। ठीक चाचा। ठीक भैया। कोई सरवा अपने लंगड़ लूज लड़का के बियाह कइ लेत बा, हमरे लड़का के बियाहवे ना होत बा। कहीं भुन्नू भाई की सार फंसावत त ना बा झूठ बोल के, हम सीधा उनके घर ही चलत हई। कहो, इहे गउँवा त हौ, हम्मे लागत हौ। केहू देखाता हो ना हौ, केसे पूछी हम? चली अगवा देखी, केहू हो तो से पूछी हम। को ए भैया? का चाचा? ये तोहरे गउँवा में भुन्नू के हौ? का है, बतावा? अरे भैया, एक ठे बहुत जरूरी काम हो, तनी बतौते ने। गुन्नू हमार बाऊ हैं। तनी उनसे हमें मिलावा। चला। ए बाऊ, बाऊ हो। का है रे? यही देखा, पता नहीं के आवा, तोसी मिलवैया है। का भैया? को भैया, तू अपने बिटिया कतो बियाह तय करे है का? अरे आजे तो भाई तय तमाम भयल है, हमने दोनों बाप पुत गए रहे, कह आए हैं। को मर्दवा ओकरे सारे किया करे, उ तो लड़कवा लंगड़ हो। वो तो हम जानत ही लड़कवा लंगड़ हो। जानत है? हाँ। को मर्दवा, तू ना का वहीं लइ जाए के आपन बिटिया फंसावत है, ओकर जिंदगी खराब होइ जाई, एकदम से सारे बेकार हैं उन्ने। अरे पैसा बहुत हो भैया उन्हन के। पैसा है? हाँ। एक रुपया सारेन के ना हो, गाँव में एको पैसा की इज्जत ना हो, बल्कि लड़कवा कऊ दा चोरी छिनारम सार पकड़ान हो, इतना मुकदमा ओकरे ऊपर लंगड़ा के चलत हो कि जेकर कौनो बात ना है। अब बियाह कइ तू फंसत है तो फंसा भाई, लेकिन बिटिया की जिंदगी तू खराब कइ देबे एकदम से। ए भैया, तू बहुत बढ़िया करा जना बता द्या। ए झिंगना, चल सारे यही लागे अपन दहेज वहेज जौन दे, वापस ले, दूसरी का कइ उठी। अरे तुरंते चला सारे से ले ला अपन दहेज के पैसा, नहीं सार खाइ जायू, बेईमान हो। भैया तनी बोलावा तो। तुरंत बुलावत ही भैया। ए जुगनू, जुगनू। का हो चाचा? लंगड़ा सारे के बियाहे खुशी मिठाई बांटत रहे, आई हैं। का भैया? अरे, ई तो बड़ा बढ़िया भैया मनई हैं, जौन हमरे घरे जाके बताएन हैं। तोहन लोग सही मनई ना है, हमार दहेज के पैसा वापस दे दे भैया, हम अपने बिटिया के बियाह कतौ और करब। बढ़िया मनई ना है। लावा, लावा, पैसा दे जल्दी से, हम जात ही अपन बेटवा देखाई, फंसत रहा है इनकर बिटिया तोहरी किया, इतना लोन से दबा है मर्दवा। का चाचा, तोहे मिठाई खिया के हम गुनाह करी, जौन हमार बेटवा के बियाह तोड़ दिहे? रुपया लावा मर्दवा, रुपया दे, हम जाई अपन लड़का दिखाई बियाह करी। लावा, लावा, पैसा हमार लावा। ए भैया, हे सोनू। कर्जा? अरे भैया, हमरे बुढ़िया के बहुत तबीयत खराब हो भैया, लागत बा उ बची ना है। हमार उहे गैया बेचवाए देते भैया, ओकर दर दवाई करा ले। अबहिन गैया 4-6 दिन होत बा, बच्चा देहेस है। तो हम कहाँ से बेचवा दी जाए? कौनो व्यापारी से मिला, उहे लेई ना। अरे भैया, हम कौनो के ना जान पावत है, कौनो उपाय कइ बेचवा देते भैया, कम से कम हमार बुढ़िया बच जात। रुका, अच्छा, हम व्यापारी कौनो लिया के आवत तोहरे घरे, तू चला अपने घरे। तुरंते लिया के आओ भैया, नाहीं तो हमार बुढ़िया मर जाई, दवाइया ना कराए पाइब तो। बस जाते हम लिया के आवते है। ठीक भैया। पड़िया के नस्ल तो एक नंबर के बा, लेकिन सारन खियावे बिना एके मान ना आए बाटेन। अब मांगत हन ससुर लोगन 30,000 रुपया। ए व्यापारी। का भैया? एक ठे गाय बिकत हो, लेबे? काहे ना लेबे? ई पहिले बतावा, गैया लागत हो कि ना? अगर गाय लागत रही तबे हम खरीदब, नहीं तो ना खरीदब। अरे मर्दवा, अबहिन ताजी बियान, 4-6 दिनों के बियाने भय बा। चला तुरंते खरीद लेब। लेकिन एक बात हो, हमें कमीशन चाही। दे देब मर्दवा, 10-20 रुपया तोहे कमीशन। चला। चला देख ला। ए चाचा, ए व्यापारी आई है ना, अपन गैया दिखा जा। चला भैया, देख ले भैया, ये गैया हो हमार। गैया तो बहिन ताजी बियान लागत बा। मर्दवा, 4-6 दिन पहिले तो बहिन बच्चा देत, तो हमार बुढ़िया बीमार में बेचत है, नाहीं तो हम हीरा जैसन गाय अपन बेचित। कितना मांगत है? 25,000 रुपया। देखा चाचा, एकर हम 20,000 दे पाई तोहे। दे भैया, 20,000 दे दे, हमें बुढ़िया के दवाई करा को, नाहीं तो हम बेचबे न करी। ठीक बा। पागल भया का चाचा तू मर्दवा? का करी तब भैया? 20,000 में गैया बेचब हम? तो का करी यार? यहाँ आओ। अब तू का कहत है? को मर्दवा, 20,000 तू गैया खरीदत है, कमीशन हमें कै रुपया देबे? 50 रुपया। 50 रुपया कमीशन देबे? तब कितना देब? हमें 10,000 रुपया कमीशन चाही। 10,000 कमीशन? काहे हर बार दौड़त हम चूतिया है का? तो भैया हम गाय ना खरीद पाई समझा, दूसरे के बुला के बेच द्या। जा तू मत ला, जा। का भैया, हमार गैया ना लेबे का? चाचा, हम तोहार गाय ना खरीद पाइब। काहे? का रे, काहे गैया ना लेत हैं? कहत हन गैया लात मारल, 10,000 रुपया ले ला। 10,000 रुपया ले ले। हाँ, हमके 10,000 में तो गाय मिली, गाय लेवे आया तू। फंसा दिया सरऊ, 20,000 देत रहा अच्छा खासा, अब का करी हम? तू टेंशन मत ले मर्द, हम दूसर व्यापारी लेके आवत हई। बुढ़िया के दवाई करे को, जब तक लइबे तब तक मर जायू। हम लिया के आवत हई। देखा भैया, ये गाय बाय। गैया ठीक है भैया, लेकिन कितना मांगत है? 15,000 में बेच दी? बेच दे भैया, जितने में बेचत है, हमें बुढ़िया के दवाई करे के सारे, तै पूछत है। ए भैया, 30,000 रुपया लेब गाय के। 30,000 लेबे? हाँ। यही ले भैया, 15,000 अपन कमीशन पकड़ा, 15,000 रुपया तू पकड़ा चाचा, हम गाय ले जात हई। तू ले जा चाचा, बच्चा थोड़ा। करे सारे, अब कैसन बचउआ ले जात है? गैया बेचे ही, बचउआ थोड़ा बेचे ही। अरे कुकुरा सारे, तै 15,000 कमीशनो ले ले और बचउआ ले ले, हमार 5,000 रुपया घाटा करवा के दे। बेच देहु, कम हो का मर्दवा? यार सारे बेईमान चोर कहीं के। ए भैया, रहा दे, हमार गाय मत ले जा। अरे राजू, परेशान तो हटा। बस मर्दवा, नहीं तो इतने में हम ना बेचे भला, ओकर सारे कमीशन उमीशन वही समझ ले। जा मांग के लावा अपन कमीशन। हे सोनू, कहाँ जात है भैया? 50 टाली माटी गिरा देते हमरी की, हाँ? 50 टाली माटी? हाँ। अरे मर्दवा, ठंडी हो, सबकर खेत में गेहूं बोए उठल हो, केहू खेत खाली हो, केकी लेके आई तोहरी के गिराई? अरे सारे, हमरे में से खन के तय हमरे में पाट दे भैया, नाहीं तो हमार मिस्त्री भाग जाइए, हमार घर रुक जाई, बन न पाई। सबसे बड़ी समस्या इतनी बेर चाचा हो ऑपरेटर के, ऑपरेटर हमार चला गया छुट्टी पे, अब वो आई गर्मी में। देख बे, फोन कइ बोला ले ऑपरेटर के, ऑपरेटर ना रही कैसे खाबे कमाबे? अब जेसीबी हम तोप ताप के खड़ी करे, अब जेसीबी खोली, फिर ऑपरेटर बोलाई, फिर तोहरी के माटी गिरवाई, कुल हमरे बस के ना है, केहू बोलवाई गिरवाई ला। नाही भैया सोनू, हाथ जोड़त है, तै आपन लइ चल भैया, गिरवा कैसो हमार मटिया, नाही त हम फंस के बोलने भाग जाइए, त हमार घरा बन न पाई। तो जेसीबी मान ला हम खोल के निकाल दे बाहरे, ऑपरेटरवा हमरे पास ना है ना। ते एक काम करता है, हमार लड़का बम्बई में जेसीबी चलावाला, उ ए समय घरे आए बा, ओके हम बोलाए देत हई, तै जेसीबिया निकाल और उ मटिया फेंक दे ले जाके। बोलावा, अच्छा लिया के आवा। ठीक, हम लिया के आवत हई, ओके भैया, तै जेसीबी तैयार कर। लिया के आवा। ए भैया, हे सोनू। का हो चाचा? ए, अपने लड़का के लिया का है, जेसीबिया दे दे, चले मटिया गिरा दे। जेसीबिया चलावे जाना ला, खाली हंसी मजाक करते हैं मर्दवा। मर्दवा बम्बई में 10 साल से चलावत रहा, और ये घर में चलावे में कौन दिक्कत हो? ले चल भैया, तनी बनम ले चल तो। ए भैया, ए, जल्दी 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 भर, चार टाली हाली हाली भर दे। पहले ही बतावा, हमें कै रुपया देबे? तोहरे माटी जा तो तोहे पैसा देब, सारा हम चूतिया ही का? पैसा ना देबे त मैं चलाए ना पइबो। कब रे? अरे मर्दवा, ई तो कहा तो पैसा दे हमें चलावे खातिर। तब का राजू, बम्बई में चलावत रहा, ये फ्री में चलाई? को मर्दवा, तुम चूतिया का, तोहरे मटिया गिरा था ना। चला अच्छा ठीक है, फ्री में चलाओ भैया, कौनो बात ना हो। चला हम आवत है घरे से। ए साहब। हाँ चाचा। देखत है, हाँ ही एक मिला जेसीबी से कुल माटी खन के धाई देत बा। माटी खनत बा? तब का? चला देखावा। चला। अरे भैया, तनी जल्दी करते ने। जल्दी ये कर सही। बे, एक मर्दा वही पांचे टाली भरे। ए, जेसीबी बंद कर पहले। का भाई साहब? हमसे बिना पूछे माटी काहे उठावत है? अरे साहब, खाली 50 टाली चाहत रहा, तब का भाई तोहसे बतियावे हम। 50 टाली फालतू मटिया बा का जो उठवावत है? 50 टाली हमार माटी गिरी है, हमरे लड़का के तू ड्राइवरी ना देत रहे, हम साहब के बोला के लाए, तो आज जेसीबी सीज करी हैं। ए चाचा, चल बेटा, अपन माटी हो गया अब। गिरौरी करवाई के लियाऊ आया है, तू हमें फंसाऊ दे। भावत खात रहे इतना। चल बे, घरे। अरे, तो हमार जेसीबिया कैसे घरा जाई मर्दवा? थाने में लगवाओ जेसीबी, चल, चला। हे बाबू। का रे भैया? जुगाड़ बड़ा बढ़िया लग बा, हमें नौकरी मिलत हो, 50,000 रुपया देते हैं। नौकरी मिलत हो? हाँ। लेकिन 50,000 रुपया कहाँ से लाइब झिंगना? अरे बाबू, 50,000 रुपया तनखइयो हो। 50,000 तनखइयो हो? हाँ। रुक, अच्छा कौनो उपाय हम करत हई भैया, केहू से कर्जा रिनिया लेत हई, लइयो तो जमा करके नौकरी आपन ले। हाँ बाबू, चाहे जहाँ से करवाओ मर्दवा, एक महीना में तोके दे उठी। लेकिन भैया जरूर ओकर पैसवा दे दे, नाहीं फिर काम गड़बड़ाई जाई। अरे बाबू, हम दे दे, तू बस खाली व्यवस्था करा। ठीक है। हे सोनू, कहाँ जात है भैया? हम तोरिए के यहाँ जात रहे। का है चाचा, बतावा? बहुत जरूरी, हमें तनी 50,000 रुपया दे देते। 50,000 रुपया? हाँ। का होई? अरे, अपने गउँवा में एक ठे वैकेंसी निकलल बा, हमार लड़कवा जुगाड़ लगाए ले बा अधिकारी से, 50,000 रुपया देई, नौकरी मिली, 50,000 रुपया महीना तनख्वाह मिली। 50,000 रुपया महीना तनख्वाह? हाँ। और 50,000 खाली घुसो देवे का? हाँ, 50,000 घुसे देवे खोर भैया, ब्लॉक से नौकरी हो। अपने ब्लॉकवा पर से मिलत है? अपने ब्लॉकवा पर से मिलत है भैया, कैसो 50,000 हमें रुपया दे दे, हमरे लड़कवा के नौकरिया लग जाए। को चाचा, लेकिन प्रधान मर्दवा कहियो बताए ना? प्रधान बतावे चाहे ना भैया, उ तो हमार लड़कवा जुगाड़ लगाए बा ना। अब पता न प्रधान के पता हो कि ना, उ जुगाड़ लगाए लेबा, खाली पैसा दे देता है। ते काम करा ना। का? तू बिहान आवा, हमसे सवेरे ले ला। सवेरे आई? हाँ। घरे मिलबे? हाँ, हाँ, बिहान आवा ले ला। चल ठीक हो, घरे आई तब तोरे बिहान। ठीक चाचा। इन्हें 50,000 रुपया देवे से बढ़िया हम सीधे चली ब्लॉके पे, बतिया ली अधिकारी, 50,000 उन्हीं दे दी और सीधे नौकरी हम ही ले ली ससुर। ए साहब। हाँ। तोहरे ब्लॉके में ग्राम सभा कौनो वैकेंसी आइल हो का? हाँ, एक वैकेंसी आइल बा। कैसन वैकेंसी है? कैसन वैकेंसी होइल है? अरे, कहे के मतलब संविदा हो, परमानेंट हो? सरकारी नौकरी बाटे, परमानेंट हो। परमानेंट हो? हाँ। हे साहब, हमें कैसे मिली? कै तक पढ़े है? हम बीए करे है। बीए करे है? हाँ। हाँ, तो ये 10 तक काम है बाटे, तू बीए करे है, तोहे जरूर नौकरी मिली, लेकिन एक काम करे के होई, 50,000 रुपया तोहे एडवांस जमा करे के होई। 50,000 रुपया जमा करे के होई? हाँ। और तनखैया कितना रही? 50,000 रुपया महीना। ड्यूटिया कहाँ करे के होई? यही ब्लॉकवा में ड्यूटी बाटे, 8 घंटा काम हो। तो साहब, यही 50,000 रुपया ला, हमें तुरंत नौकरी दे दे। दे। जा, बिहान से आज ज्वाइन कर ली है। ठीक साहब। अरे साहब, कहाँ जात है? हम जात रहे ड्यूटी पे। कौने ड्यूटी पे रे? जवन तू अपने लड़कवा कहत रहे 50,000 रुपया दे के नौकरिया लेवे के, हम साहब के 50,000 दे के नौकरी ले भए। तै सारे का नौकरी ले लेबे, तै कितना बड़ा नीच है, हम ये अच्छी तरह जानत हई। उहाँ हम अपन लड़का बैठा रहे, हमार लड़का हो, तै के 50,000 रुपया दे दे, अब जात हई हमने नौकरी लेब। अरे यार, ई तो बहुत हरामी निकरेन। सांवली सलोनी तेरी झीली सी। अरे सोनू भाई, कहाँ जात है यार? अरे भाई, जात रहे घूमे। इतने ठंडिया में मर्दवा कहाँ घूमे जात है? काम पे ना जाबा का? अरे यार, इतना कोहरा परत है, सरकार रोक लगाए तो काम हम ना करे कहत हो। कहा तो जब तक ठंडी तेज रही तब तक काम हम ना करे खो। हम वो मौका पाए जात रहे झिंगना घरे कर घूमे। घूमे? अरे चल थी ओकरी के कोई मुर्गा उर्गा बनवाई, वही खाब और का। महू चलो। तहूँ चलबे? हाँ। चल अच्छा। चला। का हो झिंगुर भाई? और सोनू भाई, ठीक ठाक है यार? एकदम मस्त बा भाई। और जुगनू भाई, आपन बतावा। ठीक बा भाई। अरे यार, तोहन कैसे आज इतनी ठंडी में हमरी ओर चला आया भैया? अरे भैया, ठंडी ज्यादा रहे, घरे वाले काम में जाए ना देत रहेन। सरकार कहा तो ठंडी बहुत ज्यादा बा, सब जनी अपने घरे में बैठ के जान बचावत जा। तो हमहू कहे चली तोहरी ओर घूमी आई, रस्ते में मिलिए जुगनू, इनका हमहू चलत हई, हम कहे चला झिंगन भाई के यहाँ घूमी आवल जाए। बैठा, अच्छा तोहन खटिया पे, हम घरे में से पानी वानी लेके आवत हई। ठीक है, अच्छा ठीक। ई सारे हमार इतना पक्का दोस्त हो ना, अब देख मुर्गा उर्गा बनवाई जरूर। तब तो खाए मजा आ जाई। और का? कैसन भैया, यहाँ हमरे दुआरवा बैठा है तोहन लोग? ए चाचा, हमने झिंगन के दोस्त है ने। झिंगन के दोस्त है? हाँ। कहाँ पानी लइ जात है रे? बाबू, बाहरों हमार दू बचपन के दोस्त आए न, उन्हीं के पानी ले जात है। का रे सारे दोस्त हैं कि एक नंबर के सारे लुहेड़ा दिखात हैं न हम्मै? लुहेड़ा दिखात है? धर सारे, पानी वानी ना ले जाए को, धर। ए लड़के, तनी उतरा रे। अब खड़ा का है सारे, भुइयां बैठते का है? भुइयां बैठ जाए? नहीं, हमरे कपड़ा बैठिया। सारा उ लोग नहीं तो। कहो मर्दवा, बुढ़वा दोखी हो का? नाही, दोखी ना है सारे, कत्तो खटिया लग जात हुइहैं। हवा तपरी बनावे चल गू तापिया। का रे तोने कहे हुए बैठे के, तिहे आग बैठी है। अरे चाचा, ये तपनी बरला, हमने के ताप ली थोड़की देर। सारा उ राखी हम लइ जात हई अपने भैंसी के तले नहावे। तू माना चाहे मत माना, बुढ़वा बहुत दोखी बा। अरे यार, बुढ़ऊ दोखी ना है भैया, उनके भैंसी के ठंडा लागत रहा होई, रखिया रहा है गरम, यही बदे लइया को नीचे बिछाई है। खटियवा कौन काम रहा जौन हमर लोगन के उतार के खटिया ले चलिए? ते सारे चूतिया, बिना काम के कौनो चीज के ले जाई? और झिंगना बहिन तक पनियो ना लेके आयल। लेके उते होई भाई। ला पिया। हमें रे, सारा उ लोग यहाँ पानी पिया है। का रे सारे वो मामा आए हैं, उन्हें ना पानी पिया पावत है, ये कुकुरे सारे पानी पियावत है। चाचा, तू मर्दवा काहे इतना देख के जरत है? देखा थी जब से हमने आई, खटिया उड़ा दे, राखी उठा लिया है, गिलास लोटा छोड़ लेता है, का बात हो? का रे सारे, ये का करे है? तोने मौसियान हो, जौने चीज हमें जरूरत पड़ी, हम लेब ला सारे। झिंगना सारे तोरे घरे आवे लायक ना हो, तोर बाऊ सारे हमने देख के बहुत जरत हैं। अरे यार, हमार बाऊ तोहे देख के ना जरत हैं भैया, हमार बाऊ ये नहीं देख के जरत हैं। तो एके देख के काहे जरत हैं? यार, एक दिन हमार बाऊ इनके घरा के रहन कौनो काम से, ज्यों खटिया बैठेन, त्यों इनकर बाऊ खटिया उड़ा देन, तो बतावा का करें उन? भाग सारे, ते भाग, ये भाग। तोरे चक्कर में साले हम बेइज्जत होते ही। अब चला, तोहे पानी दाना कुल मिली, आवा। ए झिंगना। का बाऊ? अबे ठंडी बहुत लागत भैया, कौनो व्यवस्था ना होई पावत हो। मर्दवा जा तपनी तापा, तपनी बरा हो। तपनी त छोड़, एक काम कर, जो सोनुआ जुगनुआ के बुला के लाओ, कह बाऊ हमार बहुत ज्यादा बीमार हैं। कहो मर्दवा ठीक ठाक है, कहाँ बीमार है? तै सारे उन्हें से कह देने कि बाऊ बीमार हैं। ठीक हो। सोनू, ए भैया सोनू। का रे भाई झिंगन? अरे यार, हमरे बाऊ के तबीयत बहुत खराब हो, तोसी मिले के पता नहीं का कहत रहे। मिले कहत रहेन? हाँ। कहाँ बाटेन? वहीं घरा हैं। इतनी ठंडी पड़त है यार, का चली दूसरे दिन आई यार। अरे भैया चल चला, नहीं कौनो भरोसा ना हो उनकर। चल अच्छा। का रे भाई झिंगन, कुछ बताएन ना, का करे बुलाएन है? नहीं यार, कुछ बताएन ना, कहें कि खाली जो सोनुआ जुगनुआ के बुलाए ला, तनी उन्हें से मिल लेई। जुगनुआ बुलाएन है? हाँ यार, देखा भुलाई गए भाई, तनी वो बुलाए लाई। चल अच्छा, वो चल चलते ओकरे लगा तब। चला। जुगनू, ए जुगनू भैया। का रे झिंगन भाई? तनी हमरे घरा चल चल भैया, हमार बाऊ पन का तोसी मिले बिदा बुलाएन है। का भाई, कौनो काम हो का? अरे भाई, कौनो काम ना, वैसे बुलाएन है मिले बिदा। चल। का हो चाचा? का रे सोनुआ? कैसन हमने बुलवाया है? का रे सारे, तोने चाहत है कि हम ही ठंडिया में मर जाई, ठंडी के मारे? ठंडिया मर जाई? अरे सारे, देखत है हम तपनी ताप के बितावत है, 100-200 के मदद कर देता तोने, तो हम कम से कम एक ठे रजाई ले लेइत। बस इतनी बड़ी बात बदे मर्दवा हमने गलत बोलवा ले है। अरे तो कहाँ से बोलवाई भैया, जब बोलवाई तबन तोने मदद करबे, हम बीमारी बहाना कइके बोलाए, नहीं तोने अइबे न करता, हम ठंडिया में मर जाइत, मरे के बाद पहुँचते हैं। ले मर्दवा, तुरंत पैसा ला, जाके रजाई ले ला तू। ला भैया। ला। वाह भैया वाह, इतने में हम रजाई खरीद लेब। चले झिंगना। कोहो बाबू, अब का करबे? ई तो 700 रुपया हो, न इतने में रजाई आई, न तोहर गद्दा। अबे तै का घबरात है, ठंडी के जुगाड़ करे खो, ओकर जुगाड़ हम करत है, खाली तै हमरे साथे चल। चला। बाबू, तनकी उठा। ई तो बाबू दहिया ये चुनचुनाए लगल हो, बहुत तेज गर्मी होए लगल मर्दवा। तोके सारे हम कहत का रहे, अब ठंडी के जुगाड़ करत हई। देख कितना बढ़िया जुगाड़ करे, तुरंत गर्मी आई है। बाबू रोज ऐसे एक पैक के व्यवस्था करवा देल करा। चिंता मत कर। का हो चाचा? का भैया? हमने पैसा मांगा है, तू कहा है ठंडी के जुगाड़ करे को रजाई आने जाते हैं, ये लाइक दारू पियत है? को मर्दवा चूतिया है, एक मनई है, 700 रुपया में रजाई गद्दा आई। को चाचा मर्दवा, 700 अगर तुम्हें रजाई ना मिलल तो तू दारू पिया तब? 700 दारू ले है, अब 2 दिन पी के बापा पूत एकदम ठंडी में गरमान रहा। जा मर्दवा, पी पी मर जा। जा तोहन लोग अपनी किहाँ यार, हटा यहाँ से। पैसा मांगे दे तो है ना रुपया। अबे जाओ, के सारा के पैसा देबा आज के जमाने में।